तो साहब, इनहू ले चला ना, दुइनो पक्ष चलत है। काहे दुइनो पक्ष जाए? इनके पास सबूत है, सीसीटीवी कैमरा लगा है इनके घर पे। गाड़ी तुम समझा? हम पैसा देब, लेकिन हम मारब। हाँ, ना बताओ, हाँ, ना बताओगे। हाँ, था बैठे, हाँ, था बैठे। मारब, ना दे पैसा। कोक कोक ना करा, पहले बताओ, हमारे 7000 रुपया रखे रहे, का हो गया? कौन 7000 बताओ, बैठी है तू। कुल माटी कूटी लाइ छोप छाप के धर दई हैं, इतना साफ कर के धरी थे, तो इनके समझिन नहीं आवत। ससुरन कहाँ है? चलुओ ना होती, हमारे यहाँ कबाड़ कर के धर दे हैं एकदम से। जब बाबू जानता है मैं तेल ना है, तबो का करे किक मारत है बार बार? तेल नहीं ना? नहीं। का ससुर नाती ये सब करत यहाँ तो? का करते हैं? मैं तो लग रहे हुए। दावा दमान तेल पावा तू, लग जा तू, जोता तू। ओकरे बाद हमका जौन में जाए खो, देखो तेलो ना रहता हमा। चुक गो बाबू, का करी, लौटा रहे काल बजरिया से, तो लाइ खड़ी कर दीन है। लौटा रहे है। एक काम करा। हाँ। ये गाड़ी ले चला के दे दो, चली जा, हम तो ऐसे पैदल है। पैदल चलबे? हाँ। चला ठीक है। चला, पकड़ा ला चला। पैदल का करे चलबे फिर? गड़िया का बेचिन डाव बुजरी के एकदम ना। अच्छा, ले चल, बेचिन डाव, जा, चल। तेल ना भरा, का बेचिन डाव? पैसो दे दे, जाए तेलवा लेता ही। जमा सहूर हमारा बेग तरा का चुप्पे चली चल ले गाड़ी। हम कहत रहे बाबू। हाँ। एक हमारे पास दिमाग है। कौन दिमाग है? समझे कि नहीं? अच्छा। हाँ। मतलब एका चल के बेच डावा जाए? नहीं, चला हम आगे बतावत है ना। चल, चल पहले ही ले चल तो बताई। ओ भाई। का हो भाई? कहत है? हाँ। गड़िया तू लेकर लैला, तेल और डाल के चढ़ा, हम बाप पूत जाते ही परदेस। अच्छा। हाँ, हाँ। चला ठीक है भाई। हम कहे मान ला साल दुइ साल ना लौटब, घर में खड़ी रहे, जंग लागे, ओसे बढ़िया चढ़ी जात रहे। नाही, एकदम सही कह रहा, हमका जरूरत ही रही गड़िया के यार। हाँ, हम कहे तोहरे ना है ना। चला तो लथक ना। अरे यार, तेल खतम है भाई, बस। वह हम सोचे यार, पैदल लेके आवता है यार। नाही, तेलवा खतम हो गया है। टेंशन ना ले, अगर टंकी फुल करवा के चलाओ यार हम। ठीक है भैया, चढ़ाओ, जब आओ लौट के फिर ले। ठीक है भैया, अब सही है, अब जा ससुरारी गाड़ी से एकदम हनहनातिया। सूरज, ए सूरज। का बा काका? यार भैया, गड़िया दे दिया। गड़िया? हाँ। अरे यार, तू सब परदेस जात रहे। कहाँ परदेस के रहे हम? अरे यार, तोरे बेटौनू आन हन, कहन भैया गड़िया ले ला, तेल उल डला के चढ़ा, और जौन आटे हम बाप पूत जाते परदेस। अरे यार भैया, हम बुढ़ाई दा परदेस जाब यार। अब काहे ना जा सकते हो? असल में हमार लौंडो कही कि उ बाबू मंगनी ले जा गड़िया। मंगनी ना यार, हमका लाइक देन, हम टंकी फुल करवा देने, 5000 जौना गाड़ी बनवाई दीन यार। अरे भैया, सब हम ना जान, हमार गड़िया दे तू। बड़ा यार, तुसे का करे लइ जा, लेकिन 5000 हमार बनवैया दे जा। हम भेजवा देब, देवा देब ना पैसवा तो है। का देवा देब, टंकी फुल करा दीन यार। अरे अब एक किक में स्टार्ट होत है। बना देगा? बनवाए 5000 दई के। चलो ठीक है, पैसो देवा देब हम। ठीक है? हाँ यार, मेहनत करे है गाड़ी साथे। तो सारन गजब उल्लू बनाएन हमका। यार, जौन फुलकिया खात रही, कितनी मस्त रही ना। हाँ यार, वही हमहू जमे। कबे है? ये बताओ, साले गाड़ी दे हमका, टंकी फुल करवा दिन, जौन आटा, हम 5000 बनवाई दे दिन, और गाड़ी जान तोरे बाप उठा लइए। हम तो ना लइए यार, हम दिन रहे। हाँ, तो तू तो कहे हम जाते परदेस बाप पूत। अरे यार, गा रहे। हाँ। हियाँ से गए लखनऊ। हाँ। लखनऊ के बाद वो ट्रेन ही रद्द हुई। अरे तो ट्रेन, हाँ? हमारे साथे तो यार हुआ करे हल प्रतापगढ़ घूमे। अरे यार, वो है, और बता देते। का वो है? 5000 बनवाई दी नहीं, टंकी फुल कराई ही, 1200 रुपया लाग गया, ओका पैसा चाहिए बस हमका। हम कहे का तुरंते जा, 5000 रुपया लगा के बनवाई ल्या, तेल भराई ल्या। हम तो कहे एक आराम से चढ़ा, दई जाती तो का। तो का बिना तेलवा के चढ़े का हो? का कहा? कहा कि तेल भरवा ले और जौन आटे चढ़ा आराम से। मारे जिन। ना का कह लेबे? अब बताओ का कह ले फिर? ज्यादा चटाए ना, बता देते। हाँ। मूड खराब करे बाटे। ए भाई, झगड़ा जिन करा, बताई, कहा तो लाठी मंगा दी, बल्कि मार पीट करा यार। तू यार ना बोला बीच में, बता देते हैं। समझे कि ना? शांत से खड़ा रहा बस। खून खच्चर होइ जाए ना, ज्यादा अच्छा लागे। वीडियो बना दे, वायरल होइ जाए, फेमस होइ जात जावे। ना, ना, हमका फेमस होइ रहा जा तू, समझे कि ना? और तू चुप मारे जौन आटे, हमका चाहिए हमारा पैसा, 5000 पैसा, रुपया। पैसे लेबे त बेइज्जती, हमका मारबो भाई, बेइज्जती भाई इनके सामने, गाँव भर में बता दिए। अरे गाँव भर में बता दे, चाहे जहाँ बता दे, समझे? हम पैसा देब, लेकिन हम मारब। हाँ, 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 समेट दे। हाँ, समेट दे। मारब, ना दे पैसा, ना दे पैसा। हाँ, समेट दे। ना दे, का करबे? समेट दे। ना दे। रुका, दे बे। ना दे। दे बे। जौन करे खुद जा कइ ले, जा। ठीक है। हाँ। हाँ, झगड़ा करे। गुंडा बुलावता का? बुला ले, बुला ले। हेलो। हाँ साहेब। अरे देख ले, जेका तू बुलावत हा, बुला ले, जा। हम सूरज बोलते हैं। सुनत हा ना, का बोलता हा? मारे तू कैसे यार, ना दे पैसा। हाँ, यहाँ चौबेपुर से। ना बड़ा। असल में गाड़ी दे रहे हैं ना। बुला ले, बुला ले। तेल जो ना भरा दिन, 5000 रुपयो दे दीन। केका बुलावत हा, पुलिस के का? अब अंत में ना। साहेब, हेलो, हेलो। हाँ साहेब, अगर अवजिया जात हो ना, चला ही है। मच्छर रहा, मैं समझ में आए। ये देख भाई, मच्छर मारे है। मच्छर ना है। या खून चुअत। दोनों जने का भाई देखा, आवे दे पुलिस तो बताई दे। ए, हम चलते ही आए, आप संभारा। तोहन कहाँ जात हा, तू गवाही नहीं देवे का? कमन गवाही, वो रहने देत की गाड़ी। और का? भाई तो हम ना ले गया, चलो बाबू के लगे पूछा दी का, उनका का दे दिया तू गाड़ी, जिन हम बाबू आइया के ना जानी था भाई, देब्या तू, भैया, टेंशन जिन ले। भैया, सुनते ना हैं। यार, थोड़ी थोड़ी बात के देखा, पुलिस बुला ली यार। ओका तू झेला, हमारा मैटर ना, हम चलते भी। ये जलत है, इनके पास गाड़ी ना है ना, ये भी ना जलत है। ओका भाई, हम ना जानी, हमका ना बताया रहे भैया, तो मैटर अटे। चलते भैया, नमस्ते। चला भाई, चलते ही घरे। आवा उनके देखब, कैसे हाथ लगाए। बाबू, आवत नहीं, मारे ना। का भैया, मारे काहे बिना? नहीं है साहब, दोनों। साहब, नहीं मारे ना, हमका गिरा गिरा है। भोला, तोहरे दू जने के ऊपर 420 के केस दर्ज भा है। कैसे बिना साहब? अरे, गाड़ी दइ गया रहा ना इनका। हाँ साहब, मंगनी लइ रहन गाड़ी। मंगनी, इसमें तो लिखा है कि जो है गाड़ी तुम इनके घर पे लेके गए थे और कहीं परदेस जा रहे थे कमाने। अरे नहीं साहब, मंगनी लइ रहन खुदे। फालतू बोले ना बुढ़ऊ तू। बता। शांत रहो पहले। साहब, मंगनी गाड़ी लइ रहन, अब तेल ज्यादा डाल दें तो हम का करी बतावा? साहेब, हमार लिखो 5000 बनवाई देनी, हमार 5000 बनवाई देनी, तेलवा लइ जाए, लेकिन 5000 तो चाहिए। हाँ, तो क्या चाहते हो, थाने चलोगे कि यहीं पे सुलही होगी? साहब, आप बताओ, अगर गाड़ी लइ गया है मंगनी, अगर कतौ रास्ता भी रास्ता में खराब होइ गए, तो बनवाइए नहीं तो कि हम ओके जा बनवावे? ए, नहीं रहन साहब, फोन पे टाटो रहन, जौन कहने बोलवा ले, जेके बोलवावे। ओ, अच्छा। नहीं साहब। साहब, गलतियाँ के का है, पहले इनसे पूछा। अरे, गलती तुम दोनों की साफ दिख रही है। इनका कहना ये है कि गाड़ी तुम इनके दरवाजे पे लेके गए थे। हाँ साहब, कैमरा लगा साहब। हाँ। हाँ, कैमरा लगा, चला देखा मैं। चला। फर्जी बात मत बढ़ाओ, जो करना हो कर लो यहीं पे। तो साहब, ऐसे ना मानिए साहब, इनका लग गया थनवा, दे चार डंडा। हाँ, वो तो 420 केस में जाएंगे। क्या करोगे बताओ, चलोगे थाने कि यहीं पे रहोगे? बताओ बाबू, का करबे? साहब, ई ठाँ रखते ठीक रहन, का करे थाने ले चलबे? हाँ, तो इनके पैसा लौटाओ, जो भी हुआ हो अपना समझ लो आपस में। लाओ, पैसा लावा। तोसी बड़ी है हमारे। साहब, इस तरह मानिए ना, कुछ चुम्मा लेके जाए बस। का बात है? थाने चलो। साहब, का कहे रे? ये तो हाथ दिखाओ तुम। ना साहब, लेके जा, हम सुलही करबे न करब, सीधी सी बात है, लेके जाए इनके बस। तो साहब, इन्हें ले चला ना, दोनों पक्ष चलत है। काहे दोनों पक्ष जाए? इनके पास सबूत है, सीसीटीवी कैमरा लगा है इनके घर पे। गाड़ी तुम ना तो निकाल पैसा। अरे साहब, ये एक दिमाग आटा साले का है। कौन सा दिमाग? अरे मतलब, गड़िया इनका दे दे, ओकरे बाद तेल ओल हइये ना, ना, उ जो ना गड़िया बनवा लिए तो गड़िया उठा लावा जाए। अच्छा। सारी होशियारी नहीं किया था। तुरंत ले जाए, बस देर ना करें। हाँ, 420 केस में जाएंगे ये लोग। तो साहब, इनका अकेले ले जा, मतलब हमका छोड़ दे दुआर उआर बाहर सवेरे। इनका छोड़ दे, इनका छोड़ दे, नहीं, इनका ना बख्शा। चलो बे। साहब, दे दे पैसा उनके। हमका अबहीं चाही फिर। अबहीं है, 100 रुपया है भाई। 100 रुपया हम ना मानब का, बाद में चला जा साहब, बाद में जौन आटे आज धमकी वो करें। अगर साहब मान ले, हाँ। जैसन का हम गाड़ी देख जात रहे, ठीक? हाँ। अगर हम परदेस चला गए होई, तो चढ़ते न ते नहीं बनवाए रहन। हाँ, तो चढ़ी तो का दिक्कत ये रही? जब अउते तो जौन आटे पे ले जाता गाड़ी। अरे तो यार, गए तो बताए तो कहना, गए रहे तो वहाँ स्टेशन तक, गाड़ी रद्द होगी तो का करी अब? अरे हमसे ऐसी ना है, मतलब यार, हमारे 500 रुपये, 5000 रुपये दे दे बस। दे देब साहब, लिखा पढ़ी के साथ कहते हैं, साहब के सामने कहते हैं। हाँ, तो अगर तुम लोग जो है, वो पैसा दे के इसमें साइन करो। 100 रुपया भैया, ओकर बाद धीरे धीरे देख ले साहब, आपके सामने अरे, 100 रुपया तक साइन कर लिया, दिमाग नहीं नको पैसा के तोहरे। बाकी 4900। ठीक है, ऐसे 100-100 रुपये देब किस्त में। हाँ, 100-100 रुपये का करब हुआँ? तो साहब, बताओ। कहाँ लिखी साहब? नीचे। अब ठीक है, मैं तो यही कहूँगा कि आपस में विवाद मत करना अब। ठीक है साहब। और इनका पैसा दे देना। नमस्ते साहब। नमस्ते। आए तो इतना ताम में जानत हुआ, मारे हम इनका। अरे जब भुजावत यहाँ एहमे मुँह तो और का करी हम? भुजावत है, अब देखत अब ना। बतावा, उ साहेब लइके चलाएन, पुलिस लिया के। तो का हम करी? ऐसी बची गई। तो हाँ, का करी हम? तो दिमाग बताए तो तू ना रोक पाया शुरू में। शुरू में। चला। तो दुनिया में होशियारी लगावत हूँ। कोक कोक ना करा, पहले बताओ, हमारे 7000 रुपया रखे रहे, का होइ गया? कौन 7000 बताओ बैठी है तू? हम पेटी में रखे रहे, तू देखे रहे, चुम्मार के बता दे ना, ठिकाना भाई, ये जान ले तू। गाड़ी लाए रहे, मतलब ला रहे मंगनी में बनवाई लाग गए। टुटाई पुटाई गाड़ी लेके आ रहा, बनवाई दे दे, हाँ? अरे टुटाई पुटाई ना रही, सही रही, उन्हन कहन लइ ला चढ़ा भैया, अब बाद में पहुँच गए लइ लेहन। अरे रिपोर्ट करे रहे। ता रिपोर्ट ना, जा तेल ले, ठीक बा? तो मार के मैं पैसा लाइ दे, हमका पास हम ना जाने कुछ। 100 रुपया बची रही, मतलब देहे रहन लौटा, वहीं घरा रखे, जब हम जा लइ ले। 100 रुपया का चार्ज डालब ना हम, 7000 रुपया लेके गएन गंवा के 100 रुपया ले लेके आए बाटेन। अरे 100 रुपया ना दे, साइन भए है दे, सब पैसो दे दे, दे। हाँ, धीरे धीरे दे ना, धीरे धीरे उठू जाए उ। हमारे इकट्ठा पैसा चाहिए, हम कुछ ना जानी, बता देत ही। बहुत हरहराया ये बाटी है। ले।